गहुआ देख दादा, यस ललिया वाला एकदम बलिया एकदम फूटा है दादा। आहि रे मोरी मैया, इतना बुरा बुरा फूटा है एकदम। अब तो कटावे लायक बस हुए वाला है, 10 दिन और गुजारी बस कटावे लायक होइ जाई दादा। ललकी दखिनहिया देखत है दादा, कितना बढ़िया बढ़िया एकदम फूला फूटा है एकदम बलिया दादा। अब कंपनी आवे देरी है, बस तनिक 2-4 दिन और घाम निकल जाए, 10 दिन, ओकरे बाद तो कटिंग जाई पूरा धनवा, बढ़िया बढ़िया एकदम गोहूँ बाली दाना निकली दादा, एकदम नवा नवा गोहूँ के हमरे आटा खावे, रोटी खावे। अब बहिनी, अब तो मजा आई। अब बहिनी, आप लोगन के यहाँ कैसन कटत है, आप लोग बताओ तब जरूरी। हाँ बड़की जिज्जी, देखत हियो, पूरा एकदम बलिया वाली एकदम फूट गया है दादा, एकदम सब कटावे लायक होइ गया है। और एकदम से, अच्छा बड़की जिज्जी, ये नहीं समझ में आवत है, कहूँ कहूँ बारिश हुए लागे तो बारिश की वजह से कहूँ धनवा वो होइ गया, तब का होई दादा, कुल लेट उठ जाई धनवा, सुनी तब वो बर्फ उर्फ गिरे लागत है बारिशिया हुए महिया। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, कहूँ बारिश होई है तो दादा एकदम से पूरा एकदम गहुआ हुआ हमन के एकदम गड़बड़ाए जाए दादा, काहे से बारिश ना हो दादा तब ठीक रही। अब भागो भतार काटो लोग, तोरे तो इहे मनावत ही कि बारिश हो जाए, बारिश हो जाए, बारिश वारिश कुछ नहीं हुई, ज्यादा भौकाल ना मारावा करो एकदम से। अब बारिश वाले मनावत ही कहूँ होई है तो तोहन का भतार काटो, तोहरे लोग फंसबो एकदम से कि यही दोनों मनावत रही। भतार काटो लोग, ज्यादा ना मनावा जात है कुल। भगवान से प्रार्थना करो कि जल्दी जल्दी हो जाए, गेहूं एकदम बढ़िया से कट जाए। अब बारिश हो जाए तो पूरा धनवा लेट जाए, बर्फ बर्फ कहूँ गिर गया तो एकदम पाथर गिरा था, जान लियो। अरे नाही बड़की दीदी, हम मनाई तो ना है, लेकिन एक ठो हम सोचत रहन कि कहूँ होई गया तो अब कुछ एकदम गड़बड़ हो जाए, है कि ना? का बहिनी, देखा तो दखिनहिया, एका समझा ललकी कहिया, ई का हरदम होए बतिया भी करत है, बारिश होई, बारिश होई, बारिश होई, कुछ नहीं होई, ज्यादा मनावा ना, और नहीं तो अगर ज्यादा होई बारिश तो कहीं फंसबे का जान ले कि ये मनावत रही है, ये ललकी मनावत रही, नहीं रे दखिनहिया, एका समझा। अरे दखिनहा बहिनी, काहे के हुआ बतिया नहीं करत है? रहाई दो बहिनी, बारिश वारिश नहीं कोई। देखो बढ़िया एकदम गहुआ एकदम से ललरियान है। हमरे मुँह से पता नहीं काहे दादा धनवा निकलत है गहुआ के सीजन महिया। अब का कहीं मुँह जबान फिसल जात है। अब दादा अब गहुआ हुआ एकदम से बढ़िया होई। अब ये दखिनहा बहिनी, ओ ललका बहिनी, अब ज्यादा ओको नाहीं कहा जात है। बारिश वारिश नहीं होई, एकदम बढ़िया से कट जाए एकदम फर्स्ट क्लास। भगवान से प्रार्थना है दादा कि बारिश वारिश ना हुए, ठीक रही अपन, ओकरे बाद फिर कट जाए एकदम फर्स्ट क्लास, बढ़िया से अच्छे खासे गेहूं घर में आई जाए, ओकरे बाद फिर अपन जब सबका कट जाए तब बारिश दिए भगवान, और का हो, अभी लागे से बारिश ना दिए। हाँ तो वह ऐसे भगवान से प्रार्थना करे रहो, ई कुल ना देख के मनाओ कि ई होई वो होई, कुल अशुभ होत है मुँह से, देखा तो कहूँ होई के बारिश से तो पूरा एकदम गड़बड़ा जाए, पूरा गेहूं एकदम चला जाए, है कि नहीं बहनी भैया लोग? आप लोगन के गेहूं कटावे लायक होई गए बहनी भैया लोग? बताओ तनी भरी आपो लोग ही कि सिर्फ वीडियो देखत हो, हैं? आप लोग नीलू कार्टून चैनल पे सिर्फ देखते रहा तो सिर्फ वीडियो, आप लोग जरूर देखा करो नीलू कार्टून चैनल पे। हाँ बहनी भैया लोग, जब यूट्यूब खोलो तैसे मार दे नीलू कार्टून चैनल, तुरंत आई जाए वीडियो। अरे बड़की जीजी, एक ठो बात नहीं सुनी दादा। अरे बहुत बड़ी बात है एक ठो। अरे कवन बात हो ललका बहिनी, इतना जन चौकत हो? हाँ ललका बहिनी, कवन बात हो दादा? बताओ तनी, हमहू नहीं जान पाएन कवन बात होई गए। अरे बहिनी, फुलगेना बहिनी पेटे में लड़का है, बिहान एम्बुलेंस आई और एम्बुलेंस वाले आई, पेटवा में लड़का है, देखो का होत है, का ना, लड़का होत है कि लड़की। अब पेटवा में बच्चा है, देखो अब बहिनी भैया लोग कहिया वीडियो वो देखे मिली कि पेटवा में बच्चा है, कैसे हुआ था कुल, एम्बुलेंस आई, कैसे का हुई कुल, आप देखे मिली आप लोगन कहिया। का बात करत ही रे ललकी? आहि रे मोरी मैया, ई तो कितने खुशी की बात हुए। हाय, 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 तब तो, अरे बहिनी भैया लोग, आप लोग वीडियो देखे ना भूलो, काल शाम के 7 बजे आई जाई। आप लोग भूलो ना वो वीडियो देखे कहिया, ठीक है? 7 बजे आई समवा कहिया, जब तोरे खानवा खाई लेबो, ठीक है बहिनी भैया लोग? तो बहिनी भैया लोग, आप लोगन के कल ई वीडियो देखे मिली कि फुलगेना बहिनी के लड़का होता, कैसे होता, कुल एकदम से आप लोगन के पूरा देखे मिली एम्बुलेंस से आई। और आप लोग चैनल सब्सक्राइब कर लो नीलू कार्टून चैनल भैया, शाम के 7 बजे, 6 बजे आई जा करी वीडियो, ठीक है? ठीक है आप लोग, और आप लोग तो, आप लोग अपन ख्याल रखियो, बाय बाय, टेक केयर।